मीठ लागी, हम दूधू पीबे। आ हमार बिटिया, आ, हम तोका दूध देबे, आवा। भुखानी अहा, आवा नातिन, तोरे दूधे के ताईं हम इंतजाम करब जल्दिन। एकाध ठो गाय भैंस बांधब। अम्मा हो, बेशक घर दुआर सब कुछ हमार है, हमरे मर्दे के बनवावा है, लेकिन जब से वह नाय रहि गए, तब से अगर हम दूध देई थी बिटिया का, या खाब पानी दी थी, या हम माई बिटिया खाई थी, तो बहुत छोटका अनकुसात ही, दिन भर गरियावत ही, सरापत ही बिटिया का हमरे, बहुत उल्टा सीधा बोलत ही। अबे दूध लाए के जैसे देबे, देखिब आए के कौन मेर कर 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 लड़त ही। हमरे अगवा लड़े ना, इनके भद्दरवा ना उतारि देई, ये कौने भूल में बाटी। भले हमार बेटवा ना रहि गया तो कौनो बात नाहीं ना, पूरी गृहस्थी उनके बनाई है, खेती बारी तक का वह खरीदे हैं, जितना हिस्सा में ना मिला रहा, ओसे कहीं ज्यादा वह खरीद के बनाए देहे, समझे? तो आवे बोले तवे चपराहा। लाई हम दुधवा दे दी अम्मा। दादी। हाँ, हमार बिटिया, आवा। आवे हमार नातिन। हे ला बिटिया, ला दुधवा पिया। आवा बेटा। ई का बात है? बड़की जिज्जी हो, ई का देखत ही हमें? ई का बात है? का देखत ही अहा? मने हम लड़िकवन खातिर, अपने बेटउवन खातिर दूध मंगाई थी, या हे तोहरे मटकी भैंसई बिटिया खातिर मंगाई थी, हैं? भैंस होई गए हैं पी पी के, इनका दूध पियावब जरूरी है? दू ठी पूत हमार दूध न पावे? आखिरकार इतना दूध आवत है, तो ओहमा से एक गिलसिया अगर हमार बिटिया भुखान रही, पी लेत है, तो इतना तो नाय चुक जात है, हैं? अब बिटिया दुधवा मांगत रही, नंगान रही, तो काव कहि देई कि दूध न देबे? ये कौन सा हमरे आगे घरे में चली है, जौन इनका दूध पियाए पियाए के हाथी बनाए रही है? ये ज्वाधा बनी है, हमरे बेटउनन का आगे चल के ज्वाधा बनाए खाई, यही लिए पियावत ही, हैं? आपन बाप तो चबाई गई, और तू आपन मर्द खाए लियो। अब दूसरे के बाप के कमाही में पले, दूसरे के मर्द के सहारे जिया तू। अपने मर्द के राज में होते तो पियौतू तो केहू कुछ नहीं बोले वाला रहा। दूसरे के मर्द के कमाही के दूध आवे तो तू दूध पियावत यहाँ। अम्मा, यह सब सुन के करेजा हमार फाट जात है, समझू? अपने हाथे में है, हैं? केहू के बनब बिगड़ब भगवान के हाथे में है। हे ललका, बड़ा कवर खाए ले, बड़ी बोली ना बोले। ई दिना सबके ऊपर है, काल ही तोहार, आज हमार। यह सोच के ना गम खाए ला। कोई पूत बिटिया नाई पैदा कर सके, तो कोई पूत के आपन सुहाग ना बचाए सके, ना बिगाड़ सके। ई सब ईश्वर के हाथ में होत है, समझियो? और बिना फालतू के काम जौन ई करत हू, बोलत हू बिना फालतू के बात, भगवान के लाठी में आवाज नाई होत। जब गिरत है ना मनई के ऊपर, तब बड़े बड़े बटुर जात हैं, समझियो? ए बूढ़ा, हम्मे ज्यादा ना समझावे के कोशिश करा करा, समझियो? हमार मर्दवा दिन भर खटत है, तो तू आपन मर्द चबाई गऊ, आपन मर्द चबाई गऊ, तो ओका कमाई खाई रही है, और यहू आपन मर्द खाई गई, तो हमरे मर्द के कमाई खाए। एक अकेल हमार मर्द बेचारा केके केके पेट पाले, अपने लड़िका मेहरारू पाले, कि इनके साँड़िन के पाले, सबके। अपने मर्दवा का ना नैहरवा से बियाह के ना लइके आए रहू हो, यहीं आई हू तब मर्दवा मिला है। मर्दवा तोहार हमरा कुछ लागत है, हमहू पैदा केहेन बियानेन है तब आज मर्दवा तोहरे सथवा ही, महतारी यही हुआ कहे। पहिले मेहरारू नाई आइ जाती, पहिले महतारी रहत ही, समझियो? और उन्हों का कुछ फर्ज है हमका लइके। यह कह कह के तो कुल खात जाती है, एक्को रुपया उनके बचत ही नाय। यही लदी यही ना कहूँ मर जा, उछिंद हो जा, जा कहूँ चली जा दूनो जानी, एक्को दिन का डोलती नाय। दो ठी लड़िका पालब हम्मे बज्र भा है कि सुख से अपने बेटउअन का खवाए पियाए ली। के तुका आपन लड़िका पाले के मना किया? तोहरे लड़िकन कोई कम मानत है, मुहात है, खवौतू पियौतू ना। तुहिन सबके मुँह रोपे है, तोहरे के केहू ना मुँह रोपे बाय। ऐ जो तोहरे सबसे बचे तब तो खवौबे। ते नंगिनी यही नंगिनी के मुँहे के लागे। चल बड़की दुलहिन कौनो खेते सिवाने के ओरी थोड़ी देर, ना ई हमार दिमाग खराब कई दे। सथवा चलबू तो गिरे उरे का डर लागत है, संभरबू तो। का हो, तू कैसे रिसियान रहत हो? कभो चेहरा पर मुस्कुराहट तोहरे नाय देखित, हर घड़ी झरसिन देखात हू, चिढ़ी चिढ़ी। का होइगा, केउ कुछ कहिस ही का? भौजी यहाँ बेचारा कुल घर के टहल करबे करत ही, अम्मा खेती बारी सिवाने का देखबे करत ही, मजूर लागे यहाँ घर मा सब काम करे वाले हैं, तुका तो टहलियो नाहीं परत, तो कौने बात के एतना चिढ़ी चिढ़ी रहत हू? जेका यस परवार मिल जाए ना, उ रिसियाने रहे। तू गदूमड़ है एकदम गदहा, कमाए कमाए लावा, सबका भरा पेट, हैं? एक्को रुपया बचावत है लड़कन खातिर? तोहार भाई तो निपुरि गए, चले गए भगवान के घर का, छोड़ गए हाथी कस मेहरारू हमरे छाती पा, और हाथी कस बिटिया, और एक ठो बूढ़ा पहिलेन से लदी रही। कब्बो सुख के दिन आइस हमरे जिंदगी में जौन हम खुश रही? हमरे खुशी वाला एक्को काम ये घर में होत है? हैं? आपन पेट नाहीं पाल पावत है, और चली इनका दुइ जनी का लिलाई। तू तो हला नाहक रिसियात यहाँ, भैया नाय रहि गए तो भौजी कहाँ चली जाए, हैं? हमार भौजाई यहीं, एतना घर दुआर हमरे भैया का बनावा है, कुल खेती बारी उनका खरीदी है, और एतना सब कुछ कइके घर गृहस्थी छोड़ के गा। हाँ भाई, हम एतना नाहीं कमाइत कि हम अलगे लइके घर बनवाए ले या हुआँ तुहका रही। आखिरकार भौजी घर में रहती है, एतना कम है, तो अगर वह तोहार पेट भर खाती नहीं है, कमहिए तो नाय ने उनके, हैं? और हमार भौजाई यहीं, अब उनके मर्द ना रह गया, अब्बे हम उनका भेज देबे, कहूँ चली जइहें घरा छोड़ के, तो दुनिया हम्मे न थूके, तूका थूके। तुमका हमार रिसियाब हमेशा आला नाहक लाग है, हैं? अरे, उनके के है? घरा लइके चटिहे, मुड़वा धरे रहिए, पूरे घरा में रहिए, हैं? उनके के है? एक ठो बिटिया है, ब्याह कइके कहूँ से भी भेज सकत ही। घरा छोड़ दे, हम फैलाहरे रही, हमरे दू ठो बेटवा है, दू ठो पतोह आवे का हमरे, तो घरा के जरूरत हमरे है कि उनका है? और अब जब से मर गए, तब से तोहरे कमहिया तो खाती हैं, एक्को रुपया कहूँ से कमाए के लावत ही। और तोहरे माई ओनही के बदरहा थी, गिलसिया भर भर दूध बिटिया का पियाए रही, ओका जोधा बनाए रही हैं। कहाँ पठइहें एतनी बलशाली बनाए के? आखिर बेटौनन खातिर हम दूध मंगाई थी कि बिटिया खातिर इनके मंगाई थी? हमरे ना ई बात समझ में आउत है, काहे के ना इनका समझौत्या? हम तो कही थी ये जी, कौनो बदनामी ना होए का है। दुनिया सोचे जवान जहील रही, ना रह पाई बिना मर्दे के, चली गई घर छोड़ के। कुछ यस उपाय दाय करा जाए, ये घर छोड़ के चली जाए। नाही, केहू के साथे गलत कइके अगर धन इकट्ठा कीन जात है, तो वो धन कामयाब नाही होत है। एका जानियो तो रहे द्या, आराम से रहत यहाँ, दुई रोटी खात ही पड़ी रहत। जैसे तोहार लड़की बेटउए चार गिलास दूध पियत हैं, वैसे उनके बिटिया अगर एक गिलास पी लेती है, तो कौनो बात ही नाहीं ना। अरे, हो सकत है कि वही के पुण्य प्रताप से हम कमात होई, और जैसे चाचा वैसे बाप। आखिरकार हमरे भाई के बिटिया एक गिलास दूध है पी लेती है, तो काहे इतना झरसा? तीने लड़िकवे कुल घरा भर मा हाँ, दू ठू तोहार बेटउना, एक ठी बिटिया। नहीं जी, हम तो ई चाही थी कि अब ई जौन कोठी खस घर है, जवन जेठ बनवाए हैं, एह पा हम करी कब्जा, हमरे नामे होए। अबहीं तोरे भौजी के नामे रजिस्ट्री आए नाय ना, अब महीने दुइ महीना भर उनके नाम वरासत लाग नाई है। तो एक काम करा, ई ना कौनो मेर कइके अपने नामे करवाए ल्या, जौने से कि ई घर हमरे बेटउअन का मिले। ई कौने कौने मेर तू बात करत हू, हमरे समझ मा कुछ आवत ना है। कैसे वे हमरे नामे कराए देंगे? कैसे हम कह देबे कि घर हमका दइ द्या? हैं, रिसइहैं ना? देखा, जैसे वे पढ़ी लिखी ना है ना, तो जब वरासत लगवावे जाया, हुआँ आपन फोटो, आपन साइन कराई लेहा, अपने नामे लिखवाई लेहा। कौनो जरूरी ना है ना कि उन्हीं के नामे लिखा जाए। एक बात सुना, हम कौनो चालबाजी न कर पाउब। तू जौने मेर हो सका, वही मेर तू निकारा। हमरे बस का नाहीं ना, ना हम अम्मा का निकाल पइबे और ना हम भौजिन का निकाल पइबे। अब देखा तू, हम जवन मेर कैकेयी के तरह चाल चलब मंथरा के वाली, कि अपने आपै घरा छोड़ के चली जइहैं। चला, हमें खाब दइ द्या, हम खाए के जाई ड्यूटी, हमरे बस का नाई ना, और ना हम बदनामी सह पाउब। एक बात के ध्यान राखू कि हमार बदनामी होए के ना चाही गाँव में, ना हमहू जियब ना, तब तुहू भौजी के बराबर होए के जीबू। यह मर्द के तो हमरे मीठा दर्द है। एक बार का कहत है तू चाल चल के घर से निकारा, दूसरे कहत बदनामी ना होए। आखिर घरा छोड़ के बूढ़ा और जेठानी हमरे जइहैं तो बदनामिया कैसे ना होए? होए का तवा है, बदनामिया सहे पड़े, लेकिन अपने लड़का के लिए, अपने लड़कन के भला के लिए कुछ ना कुछ तो सहाइन का पड़े हमरे सबका। कुछ ना कुछ तो हम्मे करे के पड़े जुगाड़। अब हम करब चाहे जवन होए। ए कल्लुआ, ए बबलुआ, एक बात सुन ले, जब तोहरे बड़ी मम्मी वाली बिटिया जवन सलोनिया है ना, जब तुहका सबका अकेले देखाए और बड़ी मम्मी ना रहे, तब दुई चार घमक्का लगाए देवा करा और रोआए रहा करा। ओका दीदी कहे के जरूरत नाय ना, ओका मोटकी मोटकी कहा करा, चिढ़ावा करा, जौने हर घड़ी रोआवे। लेकिन मम्मी, अस काहे कहत यहा? बड़ी मम्मी हमरे सबका से रिसिया जइहैं और हमरे सबके तो उ दीदी है, बहुत प्यार करत है। तोहरे सब ना चाहते कि ई घर आपन हो जाए, तू दोनों भाई यह बढ़िया राजमहल जैसे घर में रहा, कुल खेती बाड़ी तोहरे सबके हो जाए। तू का चाहत है कि हम बड़की अम्मा का अपने बिटिया का दे, हैं? ई घर जानत है बड़े पापा का आए बनवावा, लेकिन अब बड़े पापा तोहरे ना रहि गए। अब इनका सबका कौनो न कौनो मेर निकारे के बेटवा घर से, जौने हम, तू और तोहार पापा रही सुख से दोनों चारों जने। ठीक है अम्मा, जैसे तू कहती है ऐसे करबे। हाँ, तो आज से याद कैला, ऐसा कुछ करे का है जौने से आपन घर खाली हो जाए, जल्दी से जल्दी हमरे सब राजा महाराजा की तरह रही यह घर में। ठीक है अम्मा। कल्लू भैया, चला खेला जाए, हम तू दोनों जने खेला जाए। एस कान लाल किहा लाल कि आज के बाद ई खेले के नाव न ले। ठीक है अम्मा। काहे के मारत हा दोनों जने हमका? वह लाते से मारत हा, तू बाल उखाड़त हा, हम का के? ई तो हमार भैया है। हम तोहार भैया वैया कुछ नहीं समझू। आज के बाद हमका भैया ना कहू, ना तुका हुलब बहुत, बहुत जल्दी घर छोड़ के चली जात जा। ले और ले ला, और ले ला, बहुत दूध पियत तू। हे बिटिवा काहे मारे डावत हा? राम का कोप देखा, ओकर बिटिवा का मारे डावत हा, ये सब है। इतना कसाई होइ गया हा। अम्मा हमका बचाए ला, हाँ, अम्मा हमका बचाए ला। परेशान ना होना बिटिया, हम आइ गए, अब देखी तिनका। अम्मा, अम्मा, हमें बहुत मारे हैं दोनों जने। चुप रहा बेटा, चुप रहा। काहे मारे भैया, तोहार बहिन है, काहे के मारत जात है? राम उनका बहिन देबे ना भाई, दुइ ठी बेटवा बेटवा हो आए नहीं हम। चली यहाँ बहिन बने हाथी भैंस यस के। हमरे लड़कन के हिस्सा कुल दूध पी के ज्यादा बनी जात यहाँ। अरे बाप का खाई ली, चबाई ली, अब लड़कन के पीछे लाग गया। एक बात बताई दी, हमरे लड़कन का कुछ बोले के जरूरत ना है, मारे तो मारे। काहे घर छोड़ के ना चली जातू? जहाँ सुख मिलत है हुआँ जा रहा, हियाँ का करे रहत जात हो? काहे घरा छोड़ के चली जाए? तू छोड़ के चली जा, तुहें सकिस्तई हुआ तिया। उनके मर्द के बनवावा घर दुआर सब कुछ आए, वह यहीं रही हैं, समझियो? वह कहूँ ना जाई है घर छोड़ के, तोहरे ई डरामा के से। ना, ना, तू दू जनी काहे के जाबू? हमरे छाती पे लदी रहा, हमरे भतारे कमाई खा। तू रोवा ना दुलहिन, निराश ना हुआ। बढ़िया बिटिया तोहार बड़ी हो जाए, तोहार सब दुख दूर हो जाए। तोहार मर्द कवन कमी कई के गा है? बैंक बैलेंस, घर दुआर सब बनाए गा। तू अपने घर मा निकरे के होए त ये दू परानी निकरी हैं। अब हमहू पंचायत बोलाए दिए। एक बात समझ जा, अगर ये ज्यादा डरामा की ही तो। चला नातिन, तुका चिज्जी देवाए आई। का होइगा भौजी, काहे रोवत हू? का होइगा? कुछ ना भैया, आज तोहार भैया होते तो हमें ई दिन ना देखे के परत। हमार सबके पेट भारू होइगा है। हाँ, कुछ खाई थी, कुछ पहिरी थी तो तोहरे दुलहिन का परेशानी, बिटिया का दूध पानी पियाई तब परेशानी। भला बतावा, घर दुआर छोड़ के हम कहाँ चली जाई? हाँ, नैहरो में केहू नाई ना। हमार मर्द इतना मेहनत कइके घर दुआर बनाइस ही, अब कहत ही घरो छोड़ के जा। कौने खोहे में मूड़ डाल दिया है? हमरे कुछ नाई समझ में आवत भैया। हम ही सोची थी कि चला देवरवा खराब है, देवरनिया खराब ही हमार, देवरवा तो ठीक है तोहरे सहारे। आखिर ई घरा हम मूड़े बांध के ले जाब, तोहरे बेटउआ ना एक तो रहे, बिटिया हमार बियाह के चली जाए। इनका सबका समझावे कोशिश करा, घर बिखर जाए यह मेर तो। ई तो बात सही न कहत यह भौजी, एका हम्मे डांटे का परे। आ तू निराश न हुआ, हम अही ना, तोका कौनो कमी न होए, तू रहा हियाँ आराम से। अरे या मोरे राम, हे भगवान, हम काव देखत ही अपने आँखी से। मर्दे के मरे दुइयो महीना न भा, यस जवानी बलबलान हमरे मर्दे का अपनाए लेथी, पटाए लेथी। हाय दैया, दौड़ आ जा, देखा या, या है ये विधवा भई ही, तब्बे तो नीक नीक साड़ी पहिन के देखावत ही बुंदा लगाए के। आखिर कवन सी विधवा बुंदा लगाए के टहरत है? ई का कहत है हरामजादी? भौजी तो रोवत रही खड़ी होके, हम पूछे लागे का हाल चाल है, हम कुछ करत ही? हे ललका, हे हमार देवरानी, ई सब ना कहा। हम अपने देवरे का लक्ष्मण खन मानेन आज तक, आज तक हम उनके तरफ यस निगाह नाई देखेन। ई कवन इल्जाम लगावत यहा तू? हम धस मरबे, अबही मर्दे के दुख नाई भुलान, ई घर मा दुख मिले लाग, कहाँ चली जाई? सही कहा जात है कि औरत के ताईं ओकरे आदमी के हुआ बहुत जरूरी है। अब कहाँ गई बुढ़ंचा? आवै देखै अपने पतोहू करतूत। यह जवानी बलबलान ही, घरे में सेंध मारत ही, हमरे घर उजाड़े में बाझी अहै। तब्बे तो कही कि एतना दिन मर्दे के मरे होइ गए, एको दिन पुरान धोती नाय पहिरी, बढ़िया चमकत पहिरत अहैं, नोट वाली अहैं, घर वाली अहैं, दूसरे के मर्द अपनावा चाहत ही। का रे नंगिनिया, अब कवन नई नौटंकी रचे? तनिक खेते क ओरी चली गएन तो उनके बिटिया के पिटवाए के धई देहे। अब चली गएन बिटिया के सामान देवावे दुकान से चुप करावे के मारा, तब तू यहाँ एक नया खड़ा कई दू। का होई गा अतने मा, जौन तू एतना बड़ा कांड खड़ा करे हा? देखत अहा, सरियने हमार मर्द ये पटाए लेत अहैं, हैं? इनका पे कंट्रोल नाय है। अबे दुइयो महीना ना बड़े जने का मरे बा, इतने दिन तो मेहररुए नैहरे गुजारा कर लेती, जस इनका जवानी बलबलान ही। हे मोर अम्मा, ऐसा कुछ नाय ना, हम बैठी रोवत रहेन, भैया आए वहीं खड़ा होइ गए, देख ले कौन कौन फालतू बकवास ये करी रही हैं। हे मोर अम्मा, ऐसा कुछ नाय ना, हम तोरे गोड़े गिरी, हमें अपने दुख के मारी यही हम। हाँ अम्मा, भौजी रोवत रही तो हम खड़ा होइ गएन, पूछे लागेन तो वह कहे लागी कि तोहार दुलहिन कहा थी घर छोड़ के निकर जा, घर छोड़ के चली जा, तुहूँ बूढ़ा, हम अपने बेटवन खातिर घर चाही थी, तोहरे तो बिटिया है। वह सब भौजी बतावे लागी। हमें नाय पता है कि हमार बड़की पतोह कितनी सरियारी की हुई, यस करम ना करे, और हमें अपने बेटौनन के बारे में नाय पता है कि हमार बेटउआ यस ना है। यही नगिनियउ का जनी कहाँ से आई गई कंटैनियउ। हाँ, हाँ, तू तो उनके बद बोलबे करबू बूढ़ा। तू चाहत अहा कि एक्के बेटउअन पर दूनो पतोहिए हमार रह जाए। हाँ, तब्बे तू ओके पक्ष लेत अहा। अब्बे तोहार झटवा उखार के ना पटकब, दुई होइ जाबू। हम तो तोहरे पूतन के मोह में बाझी यही कि तोहार गुजारा कौनो मेर होइ जाए, यह घर में रह ल्या, नाय आज अब्बे निकार देब। यह घर का जमीन हमरे नामे है और घर हमरे बड़के बेटवा के बनवावा है। अब्बे पुलिस बुलाउब और जुरते तुहका घर से निकरवाउब झोंटा पकड़वाई। तब दूनो परानी रहा जहाँ झोपड़ी में, तब पता चले। अबहीं तोहका हमार सबके कीमत नाई पता चलत है, हैं? कब से समझावत ही कि समझ जा। उनके आज मर्द मर गया तो उनके दुर्गत करत अहा तू। आई चल बड़ी पटके वाली। रुका अम्मा, ई बात ऐसे न थम्हे, हमका कानून के सहारा लेन का परे। अब हम देवरे के और लड़कन के मोह छोड़ी थी और हम अब करी थी पुलिस का फोन, 100 नंबर मिलाई थी। हम मुँह बाय देखत अहा, अब हम कही देबे जवन नाय करा चाहत है। जब हमरे चरित्र पा उंगली उठ गए तो अब हम तुहका अपने घर में तो ना रहाई देब। अगर तोहार घरा आटे और तोहरे मर्दवा के कमहिया से नून तेल हरदी मिर्चा आवत है तो ई घर हमरे आदमी के बनवावा है। समझ में आई कि नहीं आई? तो यह घरा पर हमार हक है और खेतिया के जेतना तोहार खेतिया हिस्सा में आए ना बूढ़ा वाली, ओके चार एतना हमार आदमी लिखवाए है, ठीक? तो हम अपने खेती का अगर अधियो पर दई देब, तब हमार पेट भरे और घर दुआर हमार है। झंखा तू, छोड़ा हमार घर, वह हमका छोड़ के गा हाँ और उनके एतना कई गा हाँ कि हम मरते दम तक बैठ के खाबे, तब हमें कम न पड़े। बिल्कुल सही कहत अहा भौजी। अब हम खुद, अबे तक तू हमसे ई कहियो कि इनका दू जनी के घरे से निकार दे, हम अपने लड़कवन खातिर घर चाही थी, तो हम कहेन चला जाए दा, जौन तू करत अहा ठीक है। लेकिन आज हमरे चरित्र पर उंगली उठाए दू, आज हमरे भौजाई के चरित्र पर उंगली उठाए दू। और चरित्र जेके चला गा, जान ले ओके सब कुछ चला गा। हम खुद अब यह घर मा भौजी के साथे ना रहब। अब तू चला, हमें जहाँ मड़हा मिले, जहाँ झोपड़ी छाए पाओ, वहीं रहू अपने लड़िकन का लइके, समझ्यू? अरे नाय हमार जिज्जी, हमसे गलती होइ गए, हमरे आँखी पर पट्टी बंध गए रही लालच के। हम तो लालच में पड़ गए रहन कि घरा हमरे लड़कवन के नामे होइ जाए, तू घरा छोड़ चली जाबू, खेतिया बरिया लिखवा लेब। नाहीं हमार जिज्जी, आज के बाद हम ई गलती न करब। हम तो भुलाइ गए रहन कि जितना हमार कुल हिस्सा में खेत बारी आए, बड़े जने ओकर चारी एतना लिखाई लेहे हैं, हैं? और सब तोहरे आए, हमार कुछ ना। आज के बाद हम एको बार गलती न करब। आज के बाद न सलोनिया का मारब, डांटब, गरियाउब, न दूधे पानी का कहब। हाँ, हम तो पागल ही रहन, भुलाइ गए रहन कि तोहरे बिटिया का आपन कइ के मनबे, बियाह गौन कइ दे, बिटिया जाती अपने घर का चली जइहैं। ई घरा दुआरवा तो कुल हमरे लड़िकन में के होइ जाए, हम नाहीं जान पाएन। हे अम्मा, हमें माफ कइ दा, हे जिज्जी, हमें माफ कइ दा। चला, दिन भर के भूला अगर शाम का लौटि आवे घर का, तो ओका भूला ना कहा जाता है। हम तोहार हर जुल्म सहे का तैयार रहेन। हमरे बिटिया का मारत पीटत गया, वह हम बर्दाश्त करे के तैयार रहेन कि चला, कैसे हमार बुढ़ापा हमरे पति के घर में कट जाए। काहे से हमरे हिंदू समाज के नियम है कि बिटिया डोली पर आवत है, अर्थी पर ससुराल से जात है, हम घर छोड़ के भागे वाली ना रहेन। लेकिन आज तू हमरे चरित्र पर उंगली उठाऊ, तो हम यह फैसला का केहन, और हम इस फैसला कभो करे वाली ना रहेन। ठीक है, तोहरी वजह से हम ऐसा फैसला केहन है। ठीक है, कौनो बात ही नाहीं ना, हम तुहें माफ केहन। अब आगे से एका ध्यान रखू कि घर बड़की जिज्जी के आए और बड़े जने के बनवावा है, ओहपा उनके हक है। तू हमरे घरे में रहतिया, हम तोहरे नाय। ए हमार अम्मा, हमें माफ कइ दा, गलती होइ गए, हमरे आँखी पट्टी बंध गए रही। माफ कइ देहन पगली, महतारी बाप इतना गलती का दिमाग में ना रखते लड़िकन के। तू तो हमार लड़िका असिया हा, और तू इतनी पागली होइ गऊ कि उनके भगवान कौनो बेटवा तो देहे ना, ना कि जौने के जलन करा कोई हिस्सा ले। बिटिवा चली जाए तो आखिर कुल तोहरे बेटौना के तो आए, ओका आपन कइ के माना जाना। यह कहानी से ई शिक्षा मिलत है कि अगर पत्नी के पति मर जाए तो ओके दुर्गति ओकरे खुद के घर मा ही शुरू होइ जात है। समाज तो दूर के बात ही है, घरेन वाले ओका घर से निकारे पर लाग जात हैं। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।